बड़ा गर्मी सरवा, काउ बताई। ऐसा दिन त मेघा खाए के मन करत है। मजे क दिन होइगे सारे मेघा खाए। मेघवा नाई आवत है नहरिया में, भला चली आज गड़ही मारी का मेघवा। बड़ा दिन होइगे मेघा ओघा खाए, काउ बताई यार। मेघा छिनार नाई मिलत है। एक भाई बे सार, वो पगलान रहे, रोज गाय गोरू के चक्कर में पगलान बाटे सार। केवल घास काटे और लियाई बा आलू, वही आलू नून तेल रोज वही बने। एको दिन मेघा सेघा नाय, कीड़ा मकोड़ा बनाए खाई खाई सार, केवल वही खाए। अरे रोज ताड़ी पियता, गैया मोरे घासे पे जियता। ए रे। का? तोर खूब गैया घासे पे जियत। हाँ, तो बैठी तब। बैठ जो। अच्छा। आज का ते चल उठा मेघा। मेघा खाबे? का तू मेघा नाई खाए है का? इस समय बोल रहा है यार। नाई भाई, तबे तो बोलत है। जौन लियाई, लियाई देई, काट पीट के, जहाँ से मारी हुई, काट पीट के लियाई के देई, तो बनाई के खात नाई के। अरे भाई, सौड़ी रही, सौड़ी। सौड़ी न सदरी, आओ चल, चल, मेघा मारी आई, चल। चला तो भाई, तोहार मनवा में घोई मार लिया जाए। तसला वहीं धई दे, चल, वैसे चल। चल। आओ। कटियो ठीक बा? कटियो चल लेते हैं। अच्छा, चल। अरे, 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 अरे बा। उतर नाई पावत रहा है, हाँ? कोई कहे उतर नाई। तू ना समझ पावते, पे चढ़े, हाईवे बनवाए है। देख तो, हाँ? काले ले रहे लोअर। काल लिए रहा, निपोर रहा है। कहे उतरे के उतर नाई पाया, समझ नाई आवत का। अरे चला भाई, दिमाग खराब करे है। हाँ, ठेलबा ना, ठेल देबा, छोट हो जाबा का। चला भाई। चलो। चला। आज मजे इतना मेघा मारे के कुछ पूछा जी नहीं। इतना मेघा मार दियो जाए, कम से कम 4-6 महीने तक केवल मेघवा ही दिन रात दोपहरे मेघवा ही मेघवा ही खावा जाए। और नाता रिश्तेदार हैं केवल मेघवा ही खियाइब और कुछ न कही चाहे जाने। ठीक। पूरा गढ़ा के मेघा चौने अपने घरे दुआरे आज चले चाहे कैसो भी कह के। ठीक, ठीक। ठीक। यहाँ परे ज्यादा मेघा जाने। अच्छा, अच्छा। देखत है, आ एक आएगी दौड़ के। अच्छा, आ देखा, देखत है यार, एक मेघा आई। अरे यार, लागत पकड़े बा। और का, पकड़े ना, देखत ना है, बहुत तगड़ा है मेघवा। ए भैया, हमक देबे कटियो टिवा। का तुम्हें दी कटिए, तोरे में तौरे नहीं आए बाटे। सही कहता, ले ओ कटिए, तू ही से चारा लगवाई। हाँ, सर, तोहे खिया पिया कितना बड़ा कर दिए, हम इसके अढ़वा थे ने। तौर सीखला भला। अरे यार भैया, तू अबे तक मारा ना, हम वही दो तीन मार दे तब ले मेघा। का वैसी परे? अरे भाई, ऐसे मछरी ओ था, ऐसे मेघा ना फंसे जाना। तब कैसे फंसे? कौनो मजेदार रंगीन गाना गावे, तब फंस जाए। मेघवा गाना सुनै लागिन। राजू, आज उसे इतना देर मार नाहीं पाया, कोनो रंगीन मजेदार गाना गावे, तब मजेदार गाना गाए, मेघव गाना सुनत हिन। ए राजू, तब केथा मेघा खात रहे तू? हाँ, तो का मेघव गाना सुनै लागिन का? तब का राजू, तू गावत सही। गाई? तब का? कौन गाना गाई, अच्छा बताओ। अरे भाई, कोनो मजेदार रंगीन। रुक, अच्छा गावत है, तब का जान मेघवा आवई। एक छिनार इतना घाम लागत है। मारा ए किसान। वाह, वाह। मेघवा, मारा ए किसान, तालावा में चढ़ल बा बड़की मेघवा, मारा ए किसान। वाह, वाह, वाह। तालावा में चढ़ल बा बड़की मेघवा, मारा ए किसान। आवत नाहीं है इन्हें। ए भाई, तू इतना मस्त गनवो गा दिए, तबो नहीं आवता। का बताई, मरत ना गेन का कुल मेघवा। एक छिनार 2 घंटा से खड़ा है यार, मूड एकदम खौरा जब लागता। एको आवत ना है यार। यार, मछली उछली मार ले। मछली में गोगा बाहू। अरे, ये क्या हो? का है? ए! अंधरा के हाथ चोट हो गया, मार दिया। का, के है तू पहले? का भा? लेकिन तू हमारे गड़ा मार, मेघा मारत है। का भा, तोर गड़ा आया है? अब यार पहले आज मछली ना, मेघा ना मार, पहले ना एक बताओ तू। चार पैकेट जलजीरा ना आ रहे। कैसे गरमात है? ए, तो अपना पेट खतरा था, खौरा हो गया का रे तै? एक सरो 2 घंटा से खड़ा है, एको मेघा ना फंसा। ए, ओकर चुप करो, भाई, ना कुत्तो पहले। हाँ, तो का तू भौंकत है यार? पहले बतावा, चार पैकेट जलजीरा ना आ रहे। हाँ, और? का ए? सुना ना, कहते चार पैकेट जलजीरा ना रहे, 2 किलो जलेबी के रस ना रहे। तो का भा, 2 किलो जलेबी के रस डाला और चार पैकेट जलजीरा, तो उसी कौन जग जीत ली है? अधगड़ा हमार अपन जिया है मेघा, तो हम मारे तू मरबे। तो और एक तोरे बाबू का है। अरे, कैसे बाबू ऊपर चढ़ रे, जो मार दो, कैसे बाबू ना लेत रे? अरे, इस तरह मार दिए रे। हट सारे, हट। अरे, सार मार दिए हमें कैसे? एकर कौन कैसे मेरे भाइयों मार तो कौन मार मार रे? अब आ सारा भाई सार कैसे मारे हमें यार? सारा वो आप का हुआ? गाँव हट ले बे। कैसे मार, मार रे? No, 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 no. ऊंचा ऊंचा पहाड़ देख रहा है, ये अलवार से मर जावे। अच्छा से बच्चा फेंक देबा। बताओ क्या वहाँ तुम